जही दिन बियाटी जनम लेली धरती दरकी जाली हो। जही दिन बियाटी जनम लेली धरती दरकी जाली हो। माई के जियरा धड़की जाला, ई त बेटी पाहुन हो। माई के जियरा धड़की जाला, ई त बेटी पाहुन हो। जब बेटी भएली सयानी त अम्मानी रखेली हो। जब बेटी भएली सयानी त अम्मानी रखेली हो। पापा के जियरा डेराई जाला, बेटी जइहैं सासुर हो। पापा के जियरा डेराई जाला, बेटी जइहैं सासुर हो। का बताई बहिन, टोला पड़ोस महके चार पाँच बिटियन का बियाह होइ गए इन्हन बीचे, और सब चली गई। जान लिया बहिनी, टोला मोहल्ला सून होइ गवा, बिटिया एकदम से वराई गई। अब हमारा बिटिया बहिनी एमए वेमए पास होइ गई बा, दुइ चार क्लास और पढ़ी लिए, तबही लागे कौनो बढ़िया घर दुआर लड़का सड़का देखी के, तबही लागे शादी बियाह करब। अगर बहिनी मन का मन कहे पढ़ी लिखी के कुछ बने का, तो पढ़ी लिख के अपने हाथे गोड़े खड़ी होइ जइहैं, कुछ कमाए धमाए लगिहैं, तबे बियाहवा करबै, कौनो अतकाई नाई ना। अई हाँ बहिनी, जब ढंग सहूर से रहिहैं सोझे, तब आपन पढ़ाउब, और जब कहूँ यहर वहर लुपुर झुपुर करिहैं, तब थोड़े पढ़ाउब। बहिनी कहूँ नीक बेकार लड़का सड़का देख के बियाह कइके खदिया दिया जइहैं ससुरे की। बहिनी माई दादा तो बिटिया बेटवा के ऊपर विश्वास कइके पठौते हैं स्कूल या कॉलेज में, लेकिन बीचवा में जाए के कहूँ यार वार करे, तब ओका के देखत बाय? जिज्जी हो, हे जिज्जी। का बा छोटकी? हे जिज्जी, कहत रहे ना संडे हुए, अब गेदहरन का छुट्टी बाटे, अब बिट्टी को छुट्टी बा, तो कुछ नीक नियावर बनावा जाए। बनाई ले। अब बहिनी तोहरन सबका बनावे के बाटे, चाहे नीक नियावर बनावा, जवन मन कहे तवन बनावा, हम बना बनावा मिल जाए तो खाई लिया बाय। अरे हाँ जिज्जी, उ तो हइये बाटे, लेकिन का बनाई? ये दखिनाही, खेतवा मा से मटर तूर के लइके आए है एक टोकरी, और लावे छील दी, और बढ़िया मस्त चटपटे घुघुरी बनाओ, और गरमा गरम चाह। हाँ जिज्जी, सही कहियो, जल्दी जल्दी बनियो जाए, और बढ़िया चटपटा खाए मजा आ जाए। अब वही आंगनवा में धरे है टोकरिया मटरिया, जा लाए आओ, दे दे हम छील दी, तब तक ते अपन वही जौन करे खो कर। मम्मी, ए मम्मी। का बा बिटिया? अब कहाँ जात है बहिनी, बैग वैग लइके? हे मम्मी, हम जात हई कॉलेज। अरे बिटिया, आज तो संडे हुए, रविवार, आज तो छुट्टी रहत है ना? हाँ माई, छुट्टी तो रहत है कॉलेजवा में, लेकिन गुरुजी एक्स्ट्रा क्लास लगवावत है, काहे से पेपर हुए वाला बा ना, वही मारे एक्स्ट्रा क्लास लगवाए हैं, वही जात है पढ़े। अरे बहिनी, रहा जा तू एक्स्ट्रा फस्ट्रा क्लास जाए का, चल थई बढ़िया मजेदार चटपटी घुघुरी बनावे, और घुघुरी उघुरी खाए, आज आराम कर लिया, ये घरे पढ़ लिया। यो कहियो घरहू रही के घरहू का आनंद ले लिया करा बच्ची, रोजे रोज पढ़ाई चली जात ही। हाँ, हाँ चाची, तू तो यह सोचती नहीं है कि जैसे हम जिंदगी चूल्हा चौका बर्तन में जिंदगी खराब कर दिया, वैसे ये नहू खराब कर दिए। तोरे सबका आलू कचालू घुघुरी पुघुरी यही खाए के बा त बने बने खा। हमका गोबर नाय काछे के बा जिंदगी भर, बर्तन नाय मांजे के बा। हाँ, हम जात हई कॉलेज, पढ़ब लिखब कुछ बनब कि हुआँ चलब गोबर काछब। ए बहिनी, जे गाँव देश में बाय, वका बिना गोबर काछे छुट्टी नाय ना, चाहे पढ़े लिखे हुआ और चाहे अनपढ़ हुआ। और का बिटिया, कौनो जरूरी नाय ना कि जे पढ़ी लिख लिए उ गोबर न काढ़े। अरे जेकरे घरे चार छह ठू गोरू भैंस चौवा है, त का उ गोबर न काढ़े, चारा पानी न खवाए गोरुन का? अहे बहिनी, तू सोचती हऊ पढ़ी लिख लेबू, नौकरी कर लेबू त बर्तन न मांजे के पड़े? चाहे बहिनी तू केतनो पढ़ी लेबू, चाहे पढ़ लिख के अफसर बन जाबू, चाहे डॉक्टर बन जाबू, चाहे इंजीनियर बन जाबू, लेकिन बर्तनवा मांजे बिना छुट्टी नाय ना। अरे चला चला चाची, हम हमक लड़की ना हुई कि चलब गोबर काछब बर्तन मांजब। हम बढ़िया नौकरी करब पढ़ी लिख के और रख लियब नौकर, नौकर बर्तन मांजिहैं, कपड़ा छटिहैं हमार, और हम नौकरी करब, बैठ के मजे से खाब। ठीक है बा बिटिया, अगर ऐसे होई जाए तब तो बढ़िया ही बाटे, ओमा कौनो दिक्कत ही नाई ना। लेकिन बहिनी, ओकरी ताई ना बड़ी मेहनत करे के पड़े। हाँ तो मेहनत करत तो है, जात तो है पढ़े, सब जनी जाए देबू तब बई ना। अरे बिटिया, तोहार चाची जाती है मटर के घुघुरी बनावे, बढ़िया ताजी ताजी मटर लाए है, वही का मारा रोकती है। सब जनी घुघरी उघरी यही बनाई के खा, हमें पढ़ लिख के कुछ बने के बा, हम जात हई पढ़े। ए बड़की जीजी, हमार कलुआ जात है स्कूल में पढ़े, लेकिन ओके त नाय कौनो एक्स्ट्रा क्लास लाग बाटे। बिट्टी का कौन एक्स्ट्रा क्लास चलत बा? हाँ बहिनी, तोर भैया त नाय जात बा, खाली तोरे अकेले एक्स्ट्रा क्लास चलत बा। कलुआ हमसे दुइ क्लास नीचे बाटे, ओके कहाँ एक्स्ट्रा क्लास चले, बड़े क्लास वाले चलत बा एक्स्ट्रा क्लास। आवत जात हइये ना दुनो जनी कुछ, खाली रोका टोकी लगाए रही है, हिया ना जा, हुआ ना जा। हम जात हई, अब हमका रोकत ना जाई। अच्छा ठीक बा बिटिया, जब जाती है त जा, लेकिन ध्यान से जायु, और जैसे क्लास खतम होए तैसे तुरंत घरे चली आऊ। यार वार केहू सहेली वहेली साथे जायु वायु जिन। अरे मम्मी, तै तो जानत ही हम एकदम नान भरका गेदहरी है, एकदम नासमझ। अब इतने बड़े क्लास में हम पढ़त हई, हमरे दिमाग बुद्धि बाय, अपन अच्छा बुरा सोच समझ सकी थी, जानियो। तू सब जनी तो हरदम अन्ना से परेशान रहत ही। हे बिटिया, तोहरे सबका उमर समय कुछ वैसे हइये बाटे कि डराए के परत है महतारी बाप का। अच्छा बहिनी, जब जाती नहीं त जा, लेकिन क्लास खतम होए त जल्दी चली आई, तोहरी ताई घुघरी बने के धरे रहा। घुघरी, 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 हमें ना खाए बा घुघरी फुघरी, है नहीं त। मम्मी हम जात हई। अच्छा त बहिनी जा, जब एक्स्ट्रा क्लास बा त जा, चली जा, पढ़ी आवा। बिना मतलब के रोका टोकी लगावा करी है, है नहीं त। हे बड़की जीजी, बिट्टी अब सयान होइ गए हैं, तिनची इनके ऊपर ध्यान दिया, कहाँ आवत यहाँ, कहाँ जाती हैं। अब तुमसे हमसे कहि दिन कि कॉलेज जात है, लेकिन कौनो पता बाटे कि कॉलेज जाती हैं? कहूँ यहाँ वहाँ न निकरी जाए अब। यही से मनई कहत है कि देवरान कभो जेठानी के भला नाय सोचतिन। अरे हमार बिटिया पढ़े जाती बा कि हुआँ जात बा लौंडाबाजी करे, तू तो यस कहती है। अरे जीजी तू तो बुरा मान गयो, आ जैसे तोहार बिटिया हुए वैसे तो हमरो बिटिया हुए, इज्जतिया तो अपने घर के हुए। अच्छा चला चला, ज्यादा कबोधन ना करा, चला घुघुरिया बनावा जाए, हमरे बिटिया के चिंता तू ना करा, उ पढ़े लिखे समझदार बिया। ठीक बा फिर जीजी। बतावा ले, इतनी देर से हम आए के खड़ी है, कहिन अब्बे हम आवत है तुरंत, अबहिन पता नाय न कहाँ है। लागत बा काफी देर से आए के खड़ी है। आधा घंटा होइगा, आधा घंटा से खड़ी होई के तोहार राह लखत है। अरे त का भा, का इतना देर हमार इंतजार ना कई सकतू? हाँ, हाँ, जानत है ना, तब्बे तो देर लगौबे किहा। एक तो जानत है वैसे अपने घरे झूठ बोल के हम आए हैं, हम कहन हमार एक्स्ट्रा क्लास चले आज, जात है कॉलेज, तब आवे पाए नहीं, हमार माई आवे थोड़ा देती हमका। अरे डार्लिंग, इतना तो हमरी ताई कई सका थिउ। हाँ, का बताई, एक दिन तुहका ना देखी तो हमार मने नाय लागत, तबे हम चली आए, नहीं तो हम आई तो आई थी ना। अरे वह दशा तो हमरो बा, कॉलेजवा रहा तो बढ़िया रहत है, लेकिन जब छुट्टिया होइ जात है ना तो बड़ी दिक्कत होइ जात है। एक मारा तो तुहका हम बलायन है देखत है। का बताई, हम तो सोचत है पढ़ लिख के थोड़ा काबिल होइ जाई और कौनो बढ़िया लड़का से, सरकारी नौकरी वाले से या फिर कौनो बिजनेसमैन से शादी करीत तो बढ़िया आराम वाला जिंदगी जीत। का करी, ई तो हमरे पाछे परि गवा बा। वैसे पसंद तो हमका ई बा, लेकिन इकरे पैसा कौड़ी कुछ बाय नाय। काहे से जब ई आवत है, तब वह एक ठो फटफटिया लेके आवत है, नाहीं तो है साइकिल। अगर पैसा वाला हुआ तो बढ़िया बुलेट गाड़ी पे आवत की। अब ऐसे कौनो खान हम आपन पाछा छड़ाई ली। देखा गौरव, ई रोज रोज जौन हमें तू मिले ताई बलावत है ना, अब हम तुसे मिले ना आउब। काहे? काहे से कि हमार मम्मी पापा हमार शादी तय करत है और हमार शादी बढ़िया अच्छे घरे हुआ बा, अच्छे लड़का से। कह दिहू ना उहे धोखा वाली बात। हम जानत रहन एक ना एक दिन तू हमका धोखा दियबू। धोखाधड़ी वाली कौन बात बा? हमार मम्मी पापा बढ़िया घरे हमार रिश्ता देखे हैं, हम कई लेबे वही बियाह। और तोहरा मम्मी पापा जहाँ देखे वही तू कई लिहा। और जानत है, जौने घरे हमार रिश्ता तय भई बाटे, उ यस वस खानदान नाई ना, जाने, बहुत बड़ा खानदान बा। और घर इतना बड़ा बना बा ना कि जितने में तोहार पूरा गौवा हुए, उतने में हमार पूरा एक घरे बा। और तब और 10-10 ठो गाड़ी चलत है, फोर व्हीलर, थार बा हमरे बुढ़ऊ घरे, थार। और तब और हमार बुढ़उआ सरकारी नौकरी करत है, और जैसे हमार बियाह हुए वनहु सरकारी नौकरी करत है। तोहरे का बा, वो एक ठो फटफटिया, नहीं वो टुटाई टुटाई साइकिल। हम तोसे बियाह हुआ ना करब, आज के बाद हमार तोहार कनेक्शन खत्म। ऐसे कैसे कनेक्शन खत्म? बतावा तो, यो कौनो बात भई? अरे, तू अमीरी देख के है, लोभी गए हो ना? ए, और का इतना अमीरे घरे हमार बियाह हुआ तो बा, तो का हुआ उनका छोड़ के तुमसे बियाह करबे? फटीचर मनई से? तू हमार फटफटियावा देख के हमें जानती है, हम फटीचर है? अरे, हमार कपड़ा लत्ता देख के तुहे लागत है कि हम फटीचर मनई है? हाँ, कपड़ा लत्ता देख के तो नाई लागत, लेकिन तोहार गड़िया देख के जरूर लागत है कि कौनो वैसे हया। बतावा ले, इतना दिन से हम इनका पसंद करी थी, आ ये हमका पसंद करत हिन, इतना दिन से हमसे बोलत यहाँ, बतलात यहाँ, और आज यही मोड़ पे आई के हमसे कहत है कि तुसे बियाह ही न करब। ये रुपया वाला लड़का देख के लुभाई गई। चला, जब तू यह सोचे हऊ ना, तो हम तुमसे कम ना है। हमें पता बा लड़कियन का बेवकूफ कैसे बनावा जात है। अरे यार, यह तू हमार फटफटियावा देख के जान गयू कि हम गरीब है। अरे हमार पापा हवाई जहाज चलावत है, और हमरे ना निजी चार पांच हवाई जहाज चलत है, निजी। अच्छा? और इतना ही ना, हमार इतना बड़ा घर बा ना कि हमरे घरे 20-20 ठो नौकर लागा है खाली साफ सफाई करे वाले। 20-20 नौकर? और का? अरे एक एक नौकर के 50-50 हजार पगार ब्याय। अरे मोरी माई हो, 50-50 हजार सैलरी नौकर के? हाँ, और जानत हयू, पूरी बम्बई भरे मा आधी फैक्ट्री खाली हमरे पापा के नाव से चलत है। अच्छा? हमरे घरे इतना ऑटोमेटिक सिस्टम बा ना कि तुहे जिम उम जाए जरूरत न पड़े। ई जौन तोहर बॉडी वाडी बाय ना, सब एकदम फिट होइ जाए। सही में? और का, अगर हमसे बियाह कर लेबू त एकदम बड़की वाली गाड़ी बा हमरे, वहमा बैठा के तुहका घुमउबो पूरी ऑल इंडिया। अरे तब हम तुहिन से बियाहवा करबे। हमार मम्मी पापा जहाँ कहत है हुआँ हम कैंसिल कर दिया। चला ठीक बा, जाए के अपने मम्मी पापा से बात कर लिया और कह दिया हम इनसे बियाहवा कर दिए। ठीक बा, जात है, आजे हम कहब। अरे मोरी माई रे माई, इतना बड़का बड़का एसी वाली गाड़ी में टहरब और पाँच तल्ला बिल्डिंग में ऊपर जाए के वही खिड़की पर की वीडियो बनाउब। अब बम्बई में इतनी बड़ी बड़ी फैक्ट्री बाटे, बम्बई जाए के टहरब। अब तो हम इनहीं से बियाह करबे। चलत हई अपने मम्मी से बताउब। हाँ, लागत बा तीर एकदम निशाने पे लाग बा। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। दिल तो लगाना अपनी प्यारी सास से, दिल तो लगाना अपनी प्यारी सास से। जिनकी बहू कहलाना, किसी से बेटी दिल ना लगाना। जिनकी बहू कहलाना, किसी से बेटी दिल ना लगाना। मम्मी, ए मम्मी। का बिटिया, का करे खेतवा में चली आयो? घरा कचुलिया बने धरी बा, जा खाए वाले हो तू घुघुरिया। ए मम्मी, हमें घुघुरी उघुरी ना खाए बा, हम तुसे बहुत जरूरी बात करे आए हैं। कौन जरूरी बात बिटिया? ए मम्मी, हमरे क्लास में एक ठो लड़का पढ़त है, वही हम पसंद करे है और वही से हम शादी करब। अरे मोरी मैया, लिया बड़की जीजी, होइगा कल्ले कल्याण। यही मारे कहत रहन है कि तिनची नजर रखा बिटिया पर। अरे छोटकी, तै तो चुप्पा ही रहो तिनची। अरे बिटिया, वही पढ़त लिखत यहाँ अच्छे से पढ़ी लिख लिया, कुछ अपने पैर पे खड़ी होई जा। अब शादी बियाह तब हमरे सब बढ़िया अच्छा घर दुआर देख के करबे। पता नहीं कौने लड़का तू पसंद किए हो, कैसे ओकर घर परिवार बा, कैसे खानदान बा, का काबिल बा कि नहीं ना। और का बिटिया, शादी बियाह एक दुई दिन का मामला ना हुए, सारी जिंदगी का मामला हुए। बहुत सोच विचार के शादी बियाह करा जात। हाँ, हाँ चाची, हम सोच विचार लिए है, का हुआ पागल नाय है, नींद भर के बच्चा नाय है, पढ़त लिखत है। तोहरे सबसे तो बढ़िया ही अरे है। अरे नाही बिटिया, ऐसा नाय कहा जात है। जितना हमरे सबका अनुभव बा, उतना तुहे अनुभव नाय ना, देश दुनिया के बारे में उतना जानकारी नाय ना तुहका। तोहार पापा, हम, तोहार चाची वाची सब कौनो जब लड़का देखा जाए, ओकर खानदान, घर दुआर सब अच्छे से देख दाख के तब तोहार बियाह करा जाए। और का बहिनी, जैसे तू पता ना कौने लड़का पसंद कइले है, बियाह कई के जा पता लगे कैसे घर दुआर रहे, अच्छे से तुका रखी ना पावे और इतना पढ़ी लिख के तोहार सब बेकार हो जाए। हे चाची, तू का चिंता जिन करा, हम अपने मन का लड़का हेरे है और घर दुआर इतना अच्छा बा ओकई ना, इतना अमीर है ओकर पापा ना कि अनिल अंबानी फेल है उनके आगे। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, ई सोचा, इतना बड़ा लखपति करोड़पति के बेटवा हुए तो वही फटीचर स्कूल में पढ़ाई जात है। इतना जब बड़े घर के बेटा हुआ तो कौनो वीआईपी स्कूल में पढ़त हुआ, जानियो, कम से कम यही बतिया से अंदाजा लगाई। ए चाची, तोहार तो आदत ही बाटे बीच बीच में टुपुर टुपुर टोकई का। तू हर बात में टांगी अड़ावती रहत हू हमरे, हाँ? लेकिन तोहरे सब जनी ई ना सोची कि तोहरे सब जनी कहे से हम मान जाबे। हम करब तो वही लड़का से शादी करब। आधी बम्बई में ओकरे पापा के फैक्ट्री बाटे इतनी ढेर कुल्ले, और पाँच पाँच तल्ला मकान बना बा। जानत हऊ मम्मी, 50-50 नौकर है ओकरे घरे। हम मम्मी वही घरे शादी करबे, एका जान लिहू। ए हमार रनिया, अरे हमार बिटिया, नकिया जिन कटावा हमार अपने बाबू के। हमरे से बढ़िया लड़का घर दुआर देख के तोहार कहूँ बढ़िया घरे शादी बियाह करबे, तू काहे एकदम अतकाई गए है? कुछ ना जानी माई, हम करब तो वही लड़का शादी करब, बस फाइनल। जात है यही लागे करब, तोहरे सबका कहा या का न माने। अरे नाही बिटिया, ऐसा ना कहियो, ऐसा ना कहियो बिटिया। लौटि आवा बहिनी, लौटि आवा। हटा बगल हुआ चाची, तू का देख के तो और हमरे गुस्सा चढ़त है। तू ही सबले ज्यादा अड़ंगा डारा थी। अरे जिनी जा बहिनी, जिनी जा, नाही नकिया कटी जाए घर आके। अगर तू चली जाबू बहिनी ऐसे अपने मन के, तो जौन तोहार छोटकी बहिनी है, बहवा है, मनऊ कुल बिगड़ी जाइए बिटिया, ना जा। छोड़ती हो कि ना छोड़ती हो हमका? ना ढकेला जाए कब हरिया परबू, हाँ? अरे मोर बहिनी, तोरे आगे हथवा जोड़ा तई, तोरे गोड़वा गिरा तई बहिनी। नकिया ना कटावा घरा के, लौटि आवा बहिनी, कौनो बढ़िया घर दुआर देख के तोहार बियाह करा जाए। हम कह दिया ना, हम अपने पसंद का लड़का हेर ले है, अच्छा घर परिवार बा, हम वही बियाह करबे। तोरे सबके कहे मानब ना। अरे सब ना मानत है, तो हम जाती अपने बियाह कर लिया। अरे मोरी बहिनी। ये तो कहत रहे हमरे पाँच तल्ला मकान बा, ई तो मड़ई घर में लइके आया है। कहो हे, तू तो कहत रहे हमरे बड़ी बड़ी बिल्डिंग बाटे, त ई कैसे मड़ई वड़ई में लइके आए है? अरे जानतिउ नाय, जवन पुरान देवता पितर है ना, सब यही पुरनकन घर मा है। ई हमरे दादा बाबा के बहुत पुरान घर हुआ। जितना देवता पितर है सब यही मा है। यही मारा जब पहले पहले जेकर शादी हुआ थे तो यही घर मा आवा जात है। अच्छा। हाँ, अब शादी के एक दुई दिन तक हियाँ रहा जाए, ओकरे बाद चला जाए बढ़िया पाँच तल्ला वाले मकाने मा। अच्छा, अच्छा, समझ गए। चला अब दुल्हा दुल्हन चला घर मा। मोरी माई हो, 8 बज गए, अबहीं दुल्हनिया उठबै नाई किहिस का? दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन। का हुए? अरे 8 बज गए, उठ के चला नहाए धोए लिया, पूजा पाठ कइ के कुछ, आज तोहार पहली रसोई हुए, खाना वाना बनौबू कि नाय? लगता है ये नौकरानी है क्या घर की? अरे हम काहे खाना बनाएंगे, तुम लोग नौकर हो, खाना बनाओ। नौकर? हम तुहे नौकर देखात है? अरे जैसे तोहार बियाहवा भवा ना, वही हम बड़ी भौजाई हुई, तोहार जेठान। आ सुना, चुपाई मार के चला नहा, आज तोहार पहिला रसोइया हुए, चल के खीर उर बनावा। पता है ये शादी की रस्म है, इसको तो करना जरूरी ही होगा, तो चलो नहा लेती हूँ। तो जेठानी जी ये बताओ, बाथरूम कहाँ है? चला बताई। ये हुआ बाथरूम, नलका चलावा और नहा लिया भर से, नहा के जल्दी चला, चूल्हा उल्हा बारा। ये बाथरूम है? अरे यहाँ मैं नहाऊंगी इतना खुले में? और का तोहरी ताई तोहार बाप दादा सगरा खोदाए हैं, सगरम नहाबू कि स्विमिंग पूल बनवाए हैं तोहरी ताई? यही हमारे घर के सब मेहरारू नहाथिन, यही तू नहाई लिया। चारी वारी से आड़ बा, केहू लखत ना यहरी। मैं नहीं नहाऊंगी यहाँ। हे, ज्यादा अंग्रेजी ना झारा, जल्दी नहाओ, चल के बनावा खनवा। बाप रे बाप, लगता है शादी की रस्म है तो करना पड़ेगा। चलो कैसे कैसे नहा लेती हूँ। यह बा चूल्हा, और चूल्हा बार के झटपट खीर बनाई लिहू सबसे पहले, ओकरे बाद पूड़ी छान लिहू, और मटर पनीर के सब्जी बनाई लिहू, चावल बनाई लिहू। तोहार पहली रसोई हुए, खूब बढ़िया खाना बनावा। अरे बप्पा रे बप्पा, ये चूल्हे पे खाना बनाऊंगी? और का हियाँ गैस सिलेंडर धरा बा? और का हियाँ सिलेंडर धरा बाटे? तोहार मनसेधू कमात धमात हइये नाय, वही हमरे मनसेधू कमाई भरोसा ही घर परिवार चलत बा। कम से कम खाए भर का जुहाई जाए अनजवे, उहे बहुत बाटे। अरे बाप रे, क्या कहा? कमाते नहीं है? का कमात है? कमात होते तो लफराई करते? ऐसे तू बौरान रही, का जनी केकरे कहे म लाग गई, इनके साथे भागी आयु। एक तो अपने माई दादा के नाक कटायु, दूसरे जौने घरे आई गयू कि हमरिन खान तू अब चला झुंझुआ जिंदगी भर। ई का कहती हऊ दीदी? हाँ, हाँ, सुनते भर में सारी अंग्रेजी भुलाई गयू ना, सही कहत हई। अरे, ई तो कहत रहे कि हमरे पाँच तल्ला मकान बाटे बम्बई में, हमरे पापा के आधी बम्बई पूरी फैक्ट्री बाटे, और पाँच पाँच ठो हमरे हवाई जहाज चलत है, पाँच छह ठो बड़ी बड़ी गाड़ी बाटे। एक ठो टुटही साइकिल तो हइये नाई बाटे, हवाई जहाज चलावत है उछिन्नी गाड़ू। साइकिल उधार मांग मांग ले ले आवत है, कहूँ जाए खुआत है तो। अरे बाप रे बाप, ई का कहती है दीदी? हाँ, सही तो कहत है। और तोहरे का जनी कौन सनक सवार भई रही है, आए के फाटी परी। हमरे सब सोचे रहन है कि नीक बेकार रहे, जवन है, कम से कम कहूँ शादी बियाह करा जाए तो कुछ ना तो एक ठो बिक्की मिलिन जाए और थोड़ बहुत दानो दहेज मिल जाए, तो कुछ ना तो साल भर के खर्चा निकल जाए। लेकिन तू का जानी कहाँ से फाटी परी, ना कुछ लइके आयु, ना कुछ दइके आयु, है नहीं तो मुँह बाई बैठी ना रहा, जल्दी जौन जौन कहे ही बनावा, और तब के चला भाई, बहुत काम बा। अरे बप्पा रे बप्पा, ई तो हमरे साथे धोखा होइगा। हमार मम्मी पापा हमारे इतना बढ़िया घरे शादी बियाह करत रहे, बढ़िया सरकारी नौकरी वाला लड़का रहा, घर दुआर पक्का बना रहा, गाड़ी घोड़ा करे रहा, लेकिन हम लालच में आई के इनसे बियाह कर लिहन, ये तो एकदम भिखमंगा है। उ कुल हम ना जानित बहिनी, अब जब आई गए हो तो जवन किहे हो तवन भोगा। खाना बनावा, आ सुना, बिहान परसों हमें जाए के बा नेउते, नैहर बियाह परा बाटे, तो तू इनका घरे रहे के बा, घरे रहियो, खाना पीना बनायो, बूढ़ा के देखियो, उनका कपड़ा लत्ता छाटियो, और हाँ, पाँच छह ठौरे भैंस ही हईन, गाय बाटे, छगड़ी बाटे, अपन कुल के गोबर ओबर पाथियो, और छगड़िन का लई जायो, चराए लायो जंगले में थोड़ी देर। अरे बप्पा रे बप्पा, एमए बीए हम पास करे हई, ये छगड़ी का चरावे के ताई? हम ना छगड़ी वगड़ी चरावे जा, गोबर ओबर हम कहियो छुए नाही, हम गोबर ओबर पाथे ना जाबे। देखा, तू अपने घरे केहू हुआ चाहे जिन केहू हुआ, से हमसे मतलब नाई ना, लेकिन जब हियाँ आई गए हो ना तो कुल करे के पड़े। खाना वाना बनाई लिया, आज चला अब हम सिखाई देबे गोबर पाथे का। अब बैठी ना रहा, जल्दी जल्दी बनावा, बहुत काम बा। अरे बाप रे बाप, ई कहाँ हम आई के फंसी गए? तो हमरे साथे बहुत बड़ा धोखा भा बा, साथे बहुत बड़ा धोखा भा बा। अरे बहिनी, हम तो पढ़ी लिखी के गंवारी बन गए। यह जान लिया कि अपने पैर पे हम खुदे कुल्हाड़ी मारी लिहन। हम ना जानत रहन बहिनी कि बेईमानवा इतना बड़ा धोखा हमरे साथे करत बा। नहीं हम बहिनी हरगिज लागे बियाह ना। ना करित। ई तो बहिनी जौने हम कटघरा में आइके फंसी गएन कि ना हमसे रोवत बनत बा, ना हमसे गावत बनत बा। हो धोखा दई के बियाहवा कराया हो पिया, हो धोखा दई के बियाही के ले आया हो पिया। तब तौ कहा हमरे महला दू महला, अरे तब तौ कहा हमरे महला दू महला। अरे टूटही मड़इया देखाया हो पिया, धोखा दई के बियाहवा रचाया हो पिया। टूटही मड़इया देखाया हो पिया, धोखा दई के बियाहवा रचाया हो पिया। तब तौ कहा हमरे गद्दा गलैचा, गद्दा गलैचा हो गद्दा गलैचा। टूटही खटियावा बिछाया हो पिया, धोखा दई के बियाहवा रचाया हो पिया। टूटही खटियावा बिछाया हो पिया, धोखा दई के बियाहवा रचाया हो पिया। हो धोखा दई के बियाहवा रचाया हो पिया। जा बहिनी, अपने माई के, अपने चाची के कहा अगर माने होइत, तब आज हमका ई दिन न देखे के परत। चली बहिनी, अब तो चक्कर में फंसिन गए हई। ला आई कंडी लकड़ी बारी, चूल्हा बनाई खाना। नैहरे में रहत रहन बहिनी, त एक कप चहियो नाय बनाए रहन कहियो, जबकि हमरे नैहरे में दू दू सिलेंडर बाटे, दू दू गैस चूल्हा बाय। आ हियाँ बहिनी चूल्हा बार के कंडी लकड़ी सुलगाई के खाना बनावे के परे। लेकिन अब का करी बहिनी, जौन करे ही तवन भोगइन के परे। का रे दुलहिनिया, अबहीं तक बैठी नहीं है, चूल्हा बारे नाय का? बारत हई दीदी, बनावत हई। अरे ई तोहरे मौसी के घर ना हुए कि जब मन कहे तब बनौबू। सबेरहिन हियाँ सबके भूख लाग जा, सबेरहिन सब खात है। सब खेते गवा है काम करे, अब लौटे होइहैं, अब लौट के अइहैं, सब भुखाने रहिहैं, जल्दी जल्दी बनावा। और हाँ, जवन आज 8 बजे परी रही ना, 8 बजे हमरे घरे केउ ना सोवत, 4 बजे सब उठ जाती, मेहरारू, लड़िका, सयान, गोरू, बछरू सब। तो तोहका 4 बजे उठे के बा बिहान से, 8-8 बजे ना चले। सुनत हयू कि नाय, कि बहिर वहिर तो नाय हयू? नाही दीदी, सुनत हई। हाँ, तो जितना कहन उतना सुन ले हुआ, तो झटपट चूल्हा बार के खाना बनावा। अरे मोरी बहिनी, तब गजब जहमती भई। का बताई हो बहिनी, खाना बनावत खवावत, बर्तन मांजत धोवत दोपहर होई गवा। चूल्हा चौका से तो बहिनी छुट्टी पाएन, लेकिन अबहीं एक कठरा कपड़ा भिगोई के धरा बाय। का बताई बहिनी, का जनी कौने कौने जमाना कथरी सीसी हमार बूढ़ा हमार जेठान धरे हैं। अगर वलर जा बहिनी वहाँ पे तो जवन मेर गंधात है, भकसाहिन भकसाहिन कि का बताई। तो चलत हई बहिनी, जतनी कथरी गुदरी बा, चद्दर सद्दर, बेडशीट ऊट कुल निकाल के और बढ़िया से धोए डराऊ। जाई दीदी से पूछी कहाँ बाय बाथरूमवा, नहीं जाए धोए डराई। अब बहिनी लहंगा वहंगा निकाल के तीन चीज सिंपल का ठू साड़ी पहिन ली। हे, इतना भारी लहंगे बहिनी संभारत एक हाथ बिजी रहत है तो टहल के थूस करे। जानत हई बहिनी, ई लहंगा लखनऊ से मंगाए रहन हम, लखनऊ से। अरे सखी मोरी चुनरी बा झलकौआ, अरे जान मारे लहंगा ई लखनऊआ। एक तो बहिनी, ये घर में कुछ पता ही नाहीं चलत कवनी वारी का बाय। है नहीं तो का जानी कहाँ गई हमरे जेठान, बताई देती बाथरूमवा कहाँ बा, तो जाइत हम कपड़ा छांट के फैलाई देती। दीदी, ए दीदी, का बा हरदम दीदी दीदी किहे रहत हो? ए नहीं तो सोचे रहन देवरानी आई जाए तो तिनची हमहू का आराम मिले, आ तू तो एकदम कौनो काम का ना है, जवन टहल करा सब रच के धई देती है। ए नहीं तो नैहरे में कुछ करे धरे नहीं रही का? एक्कौ काम नाय ना कि ढंग से कइ लियत हुए। इनके साथे साथे हमहू परेशान रही यही में। ए नहीं तो जैसे तिनची खटियावा पलरी थी, तैसे दीदी, दीदी मार चिल्लाए लागत हिन। का बा, बतौतू ना कि तू तय बलाए हयू? अच्छा हे दीदी, एक चीज पूछत हई, उहे बताई दिया, ओकरे बाद जा तू सोवा। ई बतावा दीदी, बाथरूमवा कहाँ बा? जाई हम कपड़ा वपड़ा छांट ली वहीं। कैसा बाथरूम? हमरे सबके बाथरूम नाई ना, बड़ा बड़ा सगरा बाय। सगरा? हाँ, हमरे किया बाथरूम में कपड़ा नाई छांटा जात, कितौ सगरा में छांटा जात है, कितौ ताले में, और कितौ चला देखी, उ चलती बाटी बुलिया, वही बड़ा यहाँ पनिया जात हुए, चल के बढ़िया हाली हाली छांट के खंगाल लिया, पनिया न चलावे के परे। अरे दीदी, मने नलकवा न चलावे के परे? नाही, नाही, बरैया माँ की पानी जात बा, आराम से चाहे जेतना धोवा कपड़ा। अरे दीदी, तब तो बढ़िया बाटे, जब इतनी सुविधा बाटे तो का करे मेहनत करे। चला हमका बतावा, चल के धोई ली हम। अच्छा चला, चला फिर बताए आई। भवानी पारे जाए। ए, जौन जौन जेठान है कि एक तो वैसे नहीं बोले के मन कहत इनसे, लेकिन का करी बहिनी, गर्ज परे बलाइन का पारत है, बिना इनसे कुछ पूछे हमार काम ही नहीं बनत। अरे बहिनी, हुआँ कहाँ बैठी गई हो छोटका? हियाँ आवा, हियाँ। ई बरई हम गोड़वा डाल के खड़ी होइ जाई पनिया में, और खंघार खंघार कपड़वा हिम धई दिया, ले जाके फैलाए दिया। अरे बापा रे बापा, यही पानी में कपड़ा छाँटब हम? हियाँ तो कहूँ चौकी वौकी बनी नाई ना, कहाँ कपड़वा धई के छाँटब? चौकी ना, तोहरी ताई चौका बनवाई दई है। ए नहीं तो हमारे सब का जानी केतना कपड़ा, साया, ब्लाउज, धोती, पैंट, बुशर्ट, कथरी गुदरी यही में धोए धोए साफ कइली है ना, इनका कहती है एमा धोब। नहीं केतना साफ पानी जात बा बरैया में। अरे मोरी बहिनी, हम का बताई, तब गजब धोखा दई के दहिजरक पुतवा हमसे बियाह कइली। एकरे उछिन्नी गाड़े तो एक ठो नलका नाई ना। इतनी बड़ी जिंदगी बा बहिनी, कैसे हमार बीते? आज संझा का आवे हैया काटू तब उनका बताई। कहो हे उछिन्नी गाड़ू, ई बतावा, जवन चार चार पाँच पाँच ठो तोहरे हवाई जहाजे उड़ती रही, कहाँ गए? और कहत तो रहा कि एक दुई दिन की ताई यही कच्चे घरे में रहा जाए, देवतन का पूजा करे के बा, गोड़ धरे के बाटे। ओकरे बाद चलबे पाँच तल्लावा में। कहाँ बा तोहार पाँच तल्लावा? अब कहत रहे कि हमरे दादा के बहुत भारी बड़ी बड़ी कंपनी है, पूरा बम्बई में से आधा हमरे दादा के कंपनी हुए। कहाँ बा तोहरे दादा के कंपनी है? अरे मलकिनिया, देखे ना हमरे दादा कंपनिया, इतना बड़ी कंपनी खोलाए हैं हमार दादा, हमरे सब 24 घंटा वहीं बिजी रही थी, और तू कहती है कि का बा हमरे? कुछ तो नहीं हमका देखात बा उछिन्नी गाड़ू, है नहीं तो। का करे हमसे झूठावा बोले है कि हमरा ई बाटे, ऊ बाटे, महल बा, गाड़ी बा, बंगला बा, निपुअर बा, यही बा, वही बा। हाँ तो भाई, तो हइये का केहुल गरीब है? इतना हमरे खेत बारी, इतना घर दुआर, इतना बड़ा बड़ा बिजनेस। हे भगवान, बतकही करे लागत है, यस मेर बतकही करत है कि जैसे एकदम बहुत शरीफ मनई है। इनके फुरे बहुत बड़ा बड़ा बंगला बाटे, और बड़ा बड़ा बिजनेस बा। देखत हई चारी वारी तोहरे ये मड़ाइन बाटे, टूटा टूटा कच्चा घर। और कहत हा बहुत भारी भारी बिजनेस बा, कहाँ बा तोहर बिजनेस बा? हमका तो ना देखात बा कहूँ। अरे मालकिन, अबहीं तो तू आयु नई नई, तो का तुहका कुल बिजनेस उजनेस देखाई दी? नहीं, हमका देखावा, हमका तोहरे ऊपर बिल्कुल विश्वास नाई ना अब। हम लव मैरिज बियाह कई के पछतात हई तोहरे साथे। हमार माई और हमार चाची सही कहत रहीनी कि बहिनी अपने मन का ना करा, लेकिन हम माने ना, वही के सजा हमका मिली बा। हाँ, तब तो खूब उड़ती रही। साल 2 साल हमसे बतलाए के जात रही दूसरे से बियाह करे। ओकरे सरकारी नौकरी रही, रुपया वाला रहा, मार एकदम लोभाए गई रही। भले हमरे सरकारी नौकरी ना आई ना, भले हमरे बड़ा बड़ा बिजनेस ना आई ना, लेकिन भूखन त नाई मरत है। बहुत महारानी बनती रही। अब ला आए है बियाह कई के ना, अब देखा कैसे इनका हम नौकरानी बनाई थी। का वहिरिया भुनुन भुनुन करता है? चल के हमका अपन कंपनी देखावा। हाँ। अच्छा, कंपनी देखबू? चला फिर तुहे देखाई दी अपन कंपनी। ई देखा मालकिन, ये कंपनी ई हुए, सबसे तगड़ा बिजनेस जान लिया इहै बा। एक बकरी जियावा, वही एक बकरी से सलिया भर में कुछ नाय तो पचासन बकरी होई जात हिन। और 50 बकरी बेच के सलिया भर में 3-4 लाख रुपया आराम से कमाई लिया। अरे हमारी मैया हो, इहै छगड़ी बकरी के बिजनेस बा तोहरे? अरे मालकिन, एका कौनो छोट मोट बिजनेस जानत हू? अरे ई बहुत भारी बिजनेस बा। अरे मोरी मैया हो, हम नाय जानत रहन तोहरे ई कुल बिजनेस बाटे। ए भगवान, ई बकरी बकरी केतना गंधात हिन। छी, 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 छी। हरदम म्या, म्या किहे रहिए और भुर्र, भुर्र रेड़ी करा करिए। ये इनसे सबसे तुम्हें बहुत घिना लागत है। छी, छी। अरे मालकिन, काहे घिनाती है? घिना जिन। कुछ दिन के बाद तुहिन का इनका संभारे के बा। लइके जायु जंगल में चराए के लइके आयु, और इनका सबका चारा पानी करायु, इनके सबके रेड़ी बहायु। छी, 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 छी। हम ना बहाउब रेड़ी फेड़ी इनके सबके, हाँ। हमें ना देखे बा तोहार बिजनेस फिजनेस, जाना, हम जात हई। नहीं तो। हे मालकिनिया, हे, हे, कहाँ भागी है? अबहीं तो बड़का बिजनेसवा देखबै नाई किहू। बड़का बिजनेस? हमारी जान, अबहीं हमका असिल की फैक्ट्रिया देखौबै नाई किहिन। ई तो हमारी जान खाली मजाक के मारा बकरी वकरी देखावत रहे। अच्छा तो ठीक बाटे, तब काहे ना पहिले बताया है? चला देखावा। हाँ, चलत तो हई देखावे, लेकिन अब तू आइ गए है, हुआँ वाला बिजनेस अब तू संभार ली अपने हाथे में। अरे हाँ, हाँ, यार, काहे ना? इतनी पढ़ी लिखी है, एमए बीए करे है, तब हमका यह कुल काम चाहबे करे। अरे तोहार चाहे जौन कंपनी होए ना, हम इतना अच्छे से ओका देखब, इतना अच्छे से ना, इतना आगे लइके जाब कि एकदम मार पैसे पैसा बरसे लागे। हाँ मालकिन, चला तुहे कंपनी देखाई दी, और आज से तू कंपनी के बागडोर संभाल लिया। देखावा कंपनी। आवा नानी आवा, आवा देखाई तुहे फैक्ट्री। ऐसा लालची मनइन के साथे ना ये ऐसन करे के चाही। आवा आवा हमरे पाछे पाछे चला, देखाई बड़का बिजनेसवा। लिया मलकिन, ई देखा, इहे हुए हमार सबसे बड़का बिजनेस। अरे, ई कौन फैक्ट्री हुए? ई तो गाय भैंसी के सरिया हुए। हाँ, तो यह तो होबे करे हमार फैक्ट्रिया। आखिर यही से तो दुई पैसा कमाई थी हमरे सब। ये नहीं गोरू बछरू के पीछे तो दिन भर हमरे सबके बीत ही जात है। घास काट काट लेके आवा, चरी काट के लावा, बरसीन काट के लेके आवा, ओका मशीनी में बाला, इनका खवावा, पानी देखावा। ये नहीं गाय भैंसी के दूध बेच के तो हमरे घर के खर्चा चलत है, खान पियन, पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता सब। अब आज से मलकिन ई सारा बिजनेस तोहरे नाव। अब आज से सारी जिम्मेदारी एके तू संभारा। ज्यादा नाय, खाली 20-25 खेप गोबर निकरत है। आपन जतना मन कहे वतना कंडी पाथियो, मन कहे आपन घर दुआर लिपियो गोबर लई जाए की। छी, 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 मैं नहीं उठाऊंगी गाय भैंस की टट्टी। अरे महाराज, टट्टी नाय, गोबर हुए गोबर। नहीं, नहीं, गाय भैंस की टट्टी मैं नहीं साफ करूंगी। इतना पढ़ी लिखी हूँ, यही गाय भैंस की टट्टी साफ करने के लिए? मैं नहीं साफ करूंगी, जिसको साफ करना हो साफ करे, हाँ नहीं तो। कैसे ना साफ करबू? ना साफ करबू तो कहाँ जाबू? पहले हमार माई साफ करती रही, फिर हमार भौजी साफ करे लागिन, अब तू आए है, अब तू साफ करियो। अरे बप्पा रे बप्पा, हम तो इनसे लव मैरिज कइके बहुत पछतात हई बहिनी। अरे बप्पा रे, इनके घरे तो हमार एको मिनट अब गुजारा नाहीं ना। अब हम जात हई अपने घरे, जात हई अपने मम्मी पापा के लगे। हमार मम्मी हमका समझावत ही रहिन कि बिटिया अपने मन का ही ना करा। हमार चाचू बहुत हमका समझाइन कि बिटिया अपने मन का ही ना करा, तिनची हमरे सबका वाली सुना, दिमाग से काम करा, सोच समझ के काम करा। लेकिन बहिनी, हमरे अकिलिया तो एकदम पाथर परी गा रहा। ई दहिजरा पुतऊ हमसे जवन बड़ी बड़ी हाँके रहे, हमरे हवाई जहाज बा, फोर व्हीलर बा, पाँच पाँच मंजिला मकान बा, बम्बई में फैक्ट्री बा। का बताई बहिनी, ये कुल सोच के हम इनसे लव मैरिज कइलिहन। लेकिन बहिनी, ई तो दहिजरा पूत एकदम भिखमंगई बाटे। कुछ ना इनके लगे बहिनी, कुछ, एकदम कंगाल मनई है। का सपना सजाए रहन बहिनी, अभी का होई गवा। इनके अइया काटू घरे हम एक दिन न बिताए पाउबे, पूरी जिंदगी तो बातें छोड़ दिया। अरे बितउबू ना तो कहाँ जाबू, अब तो बियाह होई गा बाबा। बियाह होई गा तो का भवा, हम रहब ना तोहरे घरे, हम जात हई अपने माई के लगे। अरे एका तो भूले में ना सोचियो, बियाह कइले है तूसे, अब तोका कहूँ ना हम जाए दियब। कैसे ना जाए दियबा, कैसे ना जाए दियबा? हम ना रहब अब ये घरे में। जात हई यही लागे अपने घरे, जात हई अपने माई वाई से मिलब। आज हमका अपने माई और अपने चाची कई सारी बात याद आवत बाटे। अरे बहिनी, आज अपने माई कहवा मान ले होइत ना, अपने चाची कहवा मान ले होइत, त ई दिन ना देखे के परत। लेकिन बहिनी, औते भर मा इतना खराब खराब दिन देख लिया निया। आ जब रहे लागब तो कितना खराब दिन देखे के परे हमका। ये लिए बहिनी, अब हियाँ बिल्कुल ना रहब, हम चलत हई अपने नैहरे। अरे मोरी बहिनी हो, कौनो खान कूदत फांदत, मेड़ डांड़ नाघत, इतनी दूर पहुँची हई। चलत हई बहिनी नैहरे, अपने चाची से, अपने भाभी से, अपने मम्मी से, सबसे दिल खोल के माफी मांगब। गलती तो होइन गा बा बहिनी, लेकिन गलती समाधानो कुछ न कुछ जरूरे होए। चलत हई बहिनी अपने घरे वाले से माफी मांगब, जहाँ वही सब कहिए वही हम बियाह कइ लेबै, लेकिन एकरा भिखमंगा के साथे हम ना रहबै। तहिका के कहिस हमरे घरे आवे का? काहे ते हमरे घरे आए? अकेले बिटिया रही हूँ, सोचे रहन तंची धूमधाम से तोहार बियाह करबे, समाज में हमरा इज्जत होए, मान सम्मान होए। लेकिन तू हमार जवन इज्जत पानी रहा कुल डुबाए के चली गई। मारी हमार नाक कटाए दिहू भतारा काटो। अब का करे आए है, हैं? अबहीं कुछ बाकी बाटे? अब तो जौन इज्जत पानी रहा कुल लाई गई, अब का ले आए है? कल्ले में हमरे घर से निकल जा, तू और हमरे घरे जरूरत ही नहीं ना। अलभर समझायन है कि बहिनी पहले अच्छे से जांच पड़ताल लिया, देख सुन लिया लड़िका काव करत है, काव नहीं करत है, कुल चारी वारी से पूछ ताछ लिया, तब वही लागे हम खुदा कइ दिया बसे बियाह। लेकिन ये हमार नानी मार उछरी रही, गईन अपने मन का बियाह कइ लिहिन। अरे तो मम्मी, हम वही लड़िकवा से प्यार करत रहन और तू उसे कहत रहन सदिया कइ दिया, तो तू मनती नहीं रही, यही मारा जाए के कइ लिहन। लेकिन अम्मा, हम नहीं जानत रहन कि एकदम भिखमंगई बाटे हइया काटू, उनके कुछ हइये नहीं न। अरे कहत रही पच पच ठौरे हेलीकॉप्टर बा, हवाई जहाज बा, मारुति कार बा, अब कहत रहन जीजी थार बा थार, थारे वाला भाई के गई रहिन। अरे हमसे बताए हुआ तू टड़वा मारे थारे थार धरे है। एक ठो दखिनाही के बियाहे थार मिला रहा, एक ठो हमरे बियाहे मिला रहा, तिलक चढ़ी रही, एक ठो तोहरे छोटकी चाची के बियाहे मिली रही, मार थारे थार धरे है। ये हमार नानी थारे वाला भाई के गई रही, वह बियाह करे, लव मैरिज। अरे माई, वो अच्छा लड़का नाई ना, कुछ कमात धमात नाई, और ना तो माई ओकरे घरे दुआर बाय। खाली अम्मा उनके वही छगड़ी बकरी है और गाय भैंस, बाकी ओकरे अलावा कुछ नाई ना उनके घरे। तो का देख के गई हो बियाहवा की हो, हैं? कहत रहे बड़ी बड़ी बिल्डिंग बाटे, कंपनी बा, फैक्ट्री बा, और बड़ा बड़ा गाड़ी बा, हवाई जहाज बा, कुल का होई गवा? अरे माई, हमसे झूठ बोले रहा ये काटा, हमसे धोखे से बियाह कैलिस। ओकरे कुछ नाई ना अम्मा, कुछ। जब जे महतारी बाप का कहा ना माने, त जा अपने मन का भोगे। कल्ले उठा और जहाँ बियाह किए है, जा वही घरे रहा। हमरे घरे तोहार जरूरत ही नहीं। जा बेटी, केतना हमरे सब तोहका समझावत रहन, लेकिन तोहरे समझ में ना आवत। अरे चाची, अब कुछ जिन कहा, अगर तोहार माई कहवा मान ले होई, तो आज हमार ई दिन ना होत है। हाँ, तो जैसे करे है, वैसे जा भरा। इतना समझावत रहन, नाई मानू, हमारी इज्जत पानी लेके चली गयू, नाक कटाई के चली गयू। अब जा तू भोगा। अरे नाई माई, ऐसे जिन कहू, हम ना जाब ओकरे घरे। उनकरे घरे कुछ बाय वाय नाई माई, हम ना जाबे। अरे, तब तो कहत रही बड़ा पैसा वाला बा, बड़ा रुपया वाला रहा बा, मान लो भाग चली गयू, अब काहे ना जाबू? शादी बियाह गुड्डा गुड़िया खेल ना हुए है कि जब मन कहे खेला, जब मन कहे बंद कइ दिया। शादी बियाह मतलब जिंदगी भर के अटूट बंधन होइ जात है, मजाक जिन समझी। इतना समझाए बुझाए ना मानती रही, तब अपने मन का किए हो तो जा तू भोगा। अगर हमरे सबके कहे में होती, हमरे सबके कहे बियाह किए होतू, तब हमरे सब जिम्मेदार होइत। अपने मन का बियाह करे है, जाके अपन भोगा, अपन जिम्मेदार हुआ। ए नहीं तो जौने दिन तू गई हो हमार नाक कटाई के, वही दिन हम जानन हमार बिटिया मरी गई। अरे माई, जिन कहू, यस जिन कहू, हमका अपने गलती बहुत पछतावा होत बा माई। ए बहिनी, रोए गाए कुछ मिले के नाई ना, काहे से जानत हयू? अरे समय बीति पुनि का पछताने, का वर्षा जब कृषि सुखाने। बहिनी, जब समय रहा तब तू सोचबे नाई कियो, अब तो समय बीत ही गवा, अब तो जौन करे के रहा कइन लियो, अब पछताए का हुए? जैसे बहिनी फसलिया झुराए के बाद पनिया बरसत है तो कौनो फायदा नाई रहत, वैसे बहिनी जान लिया तोहरे माफी मांगे कौनो फायदा वायदा बाय नाई। हाँ, अब जौन लव मैरिज करे हो बहिनी, जाए के अपन निबाहा। कल्लम जैसे बियाह के हो, जाए वही साथे रहा, और दोबारा हमरे घरे देखाई न पारी। अरे मम्मी, हमका माफ कर दे। पापा कहाँ है? पापा के बुलाओ मम्मी, हम पापा से माफी मांगब। पापा के तो इतना भारी दुख भा बा ना, इतना भारी टेंशन दे दे है कि तोहार पापा घर से बहिरे ना निकरत है जब से तू गए है। बतावा ले, तू नाक कटाए के चली गई, एक्को दाई नाय सोची कि हमरे मम्मी पापा के कितनी बदनामी हुए। तोहार पापा शर्म के मारा कहूँ निकरत नाय है, न चौराहा पे जाए, न कामे पे जाए। बतावा, मारी हमरे सबका जिंदगी नरक कई के चली गई। अरे मम्मी, गलती होई गई रे। अरे जब तू ई नाय समझ पायू कि हमार मम्मी पापा हमसे ज्यादा समझदार है कि हम है। और का जीजी, इतना चिरौरी करत रही हूँ, इनका मान जाए के रहा ना, लेकिन इनके तो मारी सुर सवार रहा परियम के। लिया अब तो कई लिहू परियम विवाह, अब रहा खुशी से, का फिर रोवत गावती है। चला हो जीजी, चला, चला घर बंद कई के ताला मार दी, जहाँ मन कहे जाए, जा अपने ससुरे, जहाँ अपने मन का करे हो जा वहीं रहा, और दोबारा हमरे घरे देखाई न पारी। अरे मोरी मैया हो, अपने गोड़वा पे हम खुदे कुलड़िया मारि लिहन। ए बहिनी दीदी लोग, जैसन करम हम करे हई, वैसन करम कब्बो न करत जाए तू सब जनी। नाय बहिनी, जिंदगी भर पछताबू हमरी खान। एक बात और जान लिया बहिनी, जिंदगी में अगर कौनो गलत फैसला होइगा, त बहिनी दोबारा ओमा सुधार हुए के नाई ना। इतना पढ़ी लिख के बहिनी हम चक्कर में पड़ गएन। अब तो बहिनी हमें जिंदगी पछताइन का बाय। अपन जिंदगी अपने तबाह कइ लिहन बहिनी अपने। हाँ?